जय हो तुलसी मैया की, जय तुलसी मैया, जय एकादशी मैया की जय हो। हे तुलसी माई महतारी, हे एकादशी माई, हमरे घर मा सुख शांति बनाए राखियो, लड़िकन बच्चन का सुखी राखियो, गोरू बछरू सबका संपन्न करियो महतारी। जय हो एकादशी मैया की। कइ लिया तुलसी कइ पूजनवा हो सबेरे उठी, हाँ हो सबेरे उठी, ए हो सबेरे उठी। कइ लिया तुलसी कइ पूजनवा हो सबेरे उठी। तुलसी माई दइहैं वरदनवा हो सबेरे उठी। मैया जी दइहैं वरदनवा हो सबेरे उठी। हे तुलसी माई महतारी, हे एकादशी माई, आज देव उठनी एकादशी हुए। आज हम तुहें सबेरे सबेरे शुद्ध नलका पर के जल चढ़ाए हई महतारी, हमार अरदास जरूर सुन लिहियो। हे एकादशी माई, हमरे एक्के बेटवा पतोह हैं, आपन कृपा दृष्टि बनाए रखियो माई, तौने हमरे सबके बुढ़ौती नीके नीके पार होइ जाए। बहुत कष्ट कइके आपन परिवार सहेजे हई महतारी, बहुत मेहनत कइके घर दुआर बनवाए हई। पतोहिया त बियाह लाए हई महतारी, लेकिन अब सहूर संस्कार कैसे बाटे, तिनची ध्यान दिहु महतारी, तिनची नीकै नीक सहूर निकरै। हमरे घर मा सब सीधे साधा हैं, हमार पतोहिया वैसे निकरि जाए महतारी, बस हमें और कुछ ना चाही। जय हो तुलसी माई की, जय हो एकादशी मैया की, जय हो देव उठनी एकादशी माई। निकला गई तुलसी के सजनवा हो आंगनवा बीचे, ए हो आंगनवा बीचे, ए हो आंगनवा बीचे। निकला गई तुलसी के सजनवा हो आंगनवा बीचे। माई रे, ए माई! का बा बिटिया? माई, हमें 500 रुपया दइ दे, 400 रुपया स्कूल में फीस जमा करे के बा, और 100 रुपया लेबे रफ वफ खरीदे के बा, रफ नाई ना, कलम नाई ना, कुल लिए के बा। जय हो तुलसी मैया, जय एकादशी मैया की जय हो तुलसी मैया। अरे बिटिया, हमरे हाथे कहाँ पैसा कौड़ी बा जौन तुहें दइ दी? देखत यहाँ तोरे दादो का नौकरी छूटि गए, रिटायर होइ गए, पेंशन पेंशन जवन मिलत रही उहो बंद होइ गए। और जौन पेंशन पेंशन रही बहिनी, बोनस बोनस मिला रहा तोहरे दादा का, कुल के घर दुआर बनवाई दिहन, गाड़ी घोड़ा खरीद दिहन, कि तौने हमरे बेटउए पतोहिया का आराम रहे। तो वही मा से हमरी ताई कुछ बचाए के धइ लिए होतू माई, पढ़ाई लिखाई के ताई। अरे बिटिया, हम कहन तोहरे भैया के पढ़ाई लिखाई दी, उनका नौकरी सौकरी लगवाई दी, आपन कुल पैसा उन्हीं के ऊपर खर्चा कइ दिहन। हम कहन तोहर भैया पाई जइहें नौकरिया, तब तोहर शादी बियाह करबे करिहें, पढ़ौबे लिखौबे करिहें तुहका। यही से हम कही थी कि भैया ज्यादा महातू, हमका ना महातू तू। अरे नाही हमार बिटिया, ऐसन बात नाई न। कोखिए से जन्माए है बहिनी, चाहे बेटिया हुआ चाहे बेटवा, दोनों जने का अक्का भाव हम मानी थी। तब काहे के सारा पैसा भैया के ऊपर खर्चा कइ दिउ, हमरी ताई एक्कौ नाई धरिउ? अरे बहिनी, तोहरे भैया के पढ़ाई लिखाई दिहन, और घूस पात दइ के नौकरी लगवाई दिहन, उनके शादी बियाह कइ दिहन। अब तोहार भौजी आवे लागिन, अब तोहार भैया तुहका पढ़इहें लिखइहें, तोहार धूमधाम से शादी बियाह करिहें। अच्छा ठीक बा, कुल हमें न बतावा, हमें 500 रुपया दिया, लइ जाई हम फीस जमा करी। अरे बहिनी, जब से तोहार भौजी आई, तब से हमें कहाँ तोहार भैया पैसा कौड़ी दिया थे? उन्हीं तोहार भौजी तो बटुअर बटुअर धरत ही हैं। जा तू नाई मांग लिया वनही से। हम ना जाब मांगे मांगे, का जानी दिए कि ना दिए। अरे दइहैं काहे ना बहिनी, काहे ना दइहैं? हाँ, एतना कुल बनवाए है उनकी ताई, एतना कुल किहे है जिंदगी भर, अब हमरे बेटिया ताई ना दइहैं पैसा, कैसे ना दइहैं? जा तू मांगा। अच्छा ठीक बा, जात है, ना दइहैं तो फिर जाने रहियो। अरे दइहैं कैसे ना बिटियावा, दइहैं, दइहैं, जा तू मांगा। तुलसी माई के पूजा पाठ कइ लिहो, अब लगे हाथ चली जाई काली माई का पूजी आई। हाँ, जात है काली चौरा। जब से काली मैया, जब से काली मैया भइले अवतार हो, मंदिरवा में घंटा बाजे टन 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 टन, मंदिरवा में घंटा बाजे, मैया हमार हो मंदिरवा में घंटा बाजे। जब से काली मैया, जब से काली मैया लिहली अवतार हो, मंदिरवा में घंटा बाजे टन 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 टन। मंदिरवा में घंटा बाजे, मैया हमार हो मंदिरवा में घंटा बाजे। रोटिया बेलत बेलत जरिगा तोहरौ हाथ बलमुआ, छोड़ियौ त्या गुजरात बलमुआ ना। रोटिया बेलत बेलत जरिगा तोहरौ हाथ बलमुआ, छोड़ियौ त्या गुजरात बलमुआ ना। ला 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 ला। भौजी, ए भौजी, का बा मार भौजी भौजी केहे है? ए भौजी, हमें 500 रुपया दे दिया, फीस जमा करे के बा स्कूले में, और वैसे एक ठो रफ कॉपी लिए के बा, पेन लिए के बा। जैसे तो लागत बा हमरे लगे कुबेर का खजाना गाड़ा बा। भौजी, 500 रुपया दे दिया, पैसा ऐसा नहीं ना हमरे लगे। कुल पैसवा कमाए के भैया तुहिन का दे दिया थे, काव कइ दिहु सब पैसवा? अरे हमारी माई हो, एकरे माने तोहार माई तुमका सिखाई दीन कि हमार बेटवा कुल कमाए के हमरे पतोहिया क दियत बा। एमा सिखावे वाली कौन बात बा भौजी? आखिर भैया कमाए कमाए लावा के तुहिन का दे दिया थे, माई तो अब दियते नहीं। लावा हमें दिया जल्दी 500 रुपया, ले जाई फीस या जमा करे बा, ना स्कूल के देर होए लागे। हमरे लगे पैसा वैसा नहीं ना, जा भागा। मोर भौजी तोहरे गोड़े गिरी भौजी, दे दिया, अगर फीसिया ना जमा करबे तो हमें प्रवेश पत्रवा न मिले, तब हम परीक्षवा न दे पाउबे। नहीं, नहीं, रहे दिया तू हमार गोड़ धरे का। बहुत जने होइहैं तोहरे गोड़ धरवैया। जा बने गोड़ धरियो। मोर भौजी दे दिया पैसा, 500 रुपया जमा कर दी फीसिया। जाती है कि नहीं जाती है? पकड़ के झोटवा उखाड़ी लेबे ऐसे, हाँ? पैसा फैसा मांगबो हमसे तो। लेकिन जाओ कर ले हियाँ से। इनका दादा कमाए के देहे हैं हमका। पैसा दे दी, फीस जमा करिए। जा तू ना अपने माई दादा से मांगा। लगाए लइहैं लाली लिपस्टिक पाउडर पोती लइहैं, बैग टांग लइहैं, चल दइहैं कॉलेज। पढ़े जाती है, बेटहना पटावे जाती है हुआँ। ए भौजी, ऐसा ना कहा, हम पढ़े जाई थी। पढ़े ना जग जीते जा तू, चल निकल, भागा, भाग। निकल लिया कर ले हियाँ से, हमरे लगे पैसा वैसा नहीं ना। जा जेका मन कहे वही से मांग के फीस वीस जमा करा। एक बार अपने माई से हम कहत रहन कि हम ना जाब उनसे पैसा वैसा मांगे। आइन पैसा मांगे, हमार झोटा उखाड़ लीन। कुकुरिया पैसा मांगे आरी। मांगे पैसा दे दिया, फीस जमा करबे। भौजी की लॉटरी लागी बा। हे, हमार मर्द कमात बा, यही ताए कमात बा। इतना बढ़िया खुशी मना के गवनई गावत रहन, आए के मारी से एकदम मूड खराब कर दी हमार नंदिया। सोचे रहन हमारो पतोह आई जाए तो गोबरे पानी से चूल्हा चौका से पाई जाब छुट्टी, लेकिन हमार पतोहिया दुपहरिया खानवा ही नाय बनाई होते तो गोबर पानी का बहाए। हमहिन का लखत रहत है का जानी कि बुढ़िया कब गोबरा बहावे। जब बहनी अब गोबर पानी कई दिए बे, चारा पानी काट पीट उठे, तब वही लागे दुआरे निकरिहैं रील बनावे। बिटियावा हमार लौट के ना आई। हमरे जान पतोहिया हमार पैसवा दई दिहिस, बिटियावा हमार गई कॉलेज। जाई हम इहे खिया बचा रहा, जाई जाई बहाय आई, छुट्टी पाई। माई रे, ए माई। का बिटिया, गयू नाय पढ़े? का जाई, पैसवा नाय दीन भौजी। गइन पैसा मांगे तो ये देख पकड़ के हमार झोटा उपारी लीन। ये हमरे पखुड़ा उखड़ा मार दे, इन भभात बा माई। अरे मोरी माई रे माई, तोरे भौजाई के तनी बड़ी हिम्मत कि तोरे ऊपर हाथ उठाई दिहिस। और का रे माई, गए पैसा मांगे, हम गएन भौजी तोरे गोड़े गिरत ही, दे दिया पैसा। हाथे गोड़े कुल गिर गएन माई, तबो नाय पसीजिन। पकड़ के झोटा हमार उचार लिहिन। कहत ये हमार भतार तोहरे सब की ताई कमात बा, हमरे भतारे के भरोसे ना पढ़ाई करा। अरे हमरे बापा रे। कहत ये हमार मनसेधू कमात बा अपने लड़का बच्चा की ताई, ये तोहरे सब की ताई। और जानत है माई का कहत रहिन? कहत रहिन कि चूल्हा चौका कइ लिया थई, खाना पीना बनाई दिया थई, जान लिया यह तना बहुत बा। माई, अब हमार फीस कैसे जमा होए? अब फीस ना जमा होए तो हम पेपरो ना दिए पाउब। रोवा ना तू बिटिया, रोवा ना, अब हम कहूँ न कहूँ व्यवस्था करबे। बतावा ले हो, देखा बहिनी, इनका इतनी हिम्मत, ये हमरे बिटिया के ऊपर हाथ उठाइहैं, नंद के ऊपर हाथ उठाइहैं। नहीं, नहीं, मलकिन भई हैं, चार दिन से आई गई तो मलकई झारतिया हैं। जगह जिम्मेदारी हमार, बेटवा हमार, अवाई है मलकई झारई है। अरे माई, वक्का कुल तै छोड़, हम काव करी, हमार फीसिया कैसे जमा होए? रोवा ना बिट्टी, तू ही खड़ी रह, हम आवत हई, गोबर बहाई दी और से कौनो व्यवस्था करके अब आई थी हम। आजकल बहिनी भायन का कौनो भरोसा नाई न, भौजाई अउते भाई भाई बदली जात है। एक ठो खाली महतारिन बाप हैं, जौन जिंदगी साथ दिया थे अपने गेदहरिन के। बतावा बहिनी, हम गएन अपने भौजी से पैसा मांगे तो हमका मार दीहिन। अब हमार माई ना होते तो हम कहाँ जाई थी? कैसे हमार पढ़ाई पूर हुअत बहिनी कि हमें पैसा कौड़ी दियत? इतनी देर हुअत बाटे, हमार माई का जानी कहाँ चली गई। अरे माई जल्दी आ रे। हाँ, ले बिटिया, ले जा अपन फीस जमा कर। चटकिलिया से मांग के लेके आवत है। ले बिटिया, ले जा अपन फीस जमा करा और अच्छे से पढ़ा लिखा और पेपर दिया। हाँ लाओ माई, जल्दी लेके जाई, हमें देरी होती बा। बतावा ले, हमार बिटिया पैसा मांगिस, पैसा ना दीन भतार काटो। मलकिन भई है, अरे मलकिन भई है, अपने भतार कमाई का कि हमरे राज रियासत का? इतना राजमहल बनवाए है, खेत बारी कुल हमरे नाव बा। सोची थी एक्के बेटवा बा, एक्के पतोह बा, काव बोली, लेकिन इनके सहूर पे लागत बा हमें बोले के पड़ी जाए। हेलो, अरे का बा एकदम टनटनाई देहे हा? जाना था कि जब हमारे बुढ़िया उढ़िया घर में रहा थी तब फोन ना उठाई। तबो 50 दाईं तुमसे बताए है कि जब तीन घंटी बाज जाए, ना उठावा करी त जान जावा करा कि हमरे अगले बगले बाटे, लेकिन तू एकदम फोने फोन, फोने फोन, एकदम हुरा हुर लगाए हया। अच्छा का बाय, अब बतावा, अब फुर्सत में होई गए है, बतला लिया जितना बतलाए के मन कहे, अबहीं आधा एक घंटा छुट्टी बा हमें। अरे मैडम जी, आज एकदम बहुत ब्यूटीफुल लागत है। अच्छा, लागत बा भगवान सबका आँख दिहे हैं और तुमका दूरबीन दिहे हैं, वो तनी दूर से देख लिहा। अरे नाही मैडम जी, वही वीडियो कॉलिंगिया में देखेन तब कहत हई। अच्छा। फिल्टर उल्टर लगाए हउ का मोबाइलवा में, इतनी सुंदर देखात है? अरे नाही, ये हमार एकदम नेचुरल ब्यूटी हुए, ऐसे हम हइये है एकदम सुंदर मुंदर। अच्छा। हाँ, तब का? अरे हे मैडम जी, अउतू ना आज बजरिया, बढ़िया गरमा गरम चाट खवाई। हाँ, आज आई जाई बजारे चाट खाए। हाँ, हाँ, मैडम जी, आवा, बढ़िया तोहरी ताईं स्पेशल टिकिया चाट बनावत हई। हमार चटवा खाए के मनौ कहत रहा, सही कहत है। का रे हे मोटकी? अरे मोरी मैया हो, अब का होई? हमार बुढ़िया सुनी तो ना लिहिस। का बा अम्मा? केसे बतलाती रही हू? अरे अम्मा, हमार बहिनिया रही ही। ओकरे बेटवा के बर्थडे परा बा ना, तो उहे फोन कइके बतावती रही ही। अच्छा, बहिन से बतियाती रही हू? और का, बूढ़ा अपने बहिन से तो बतियाती रहन है, तोहरे जलन ही हुए लाग का? हे मोटकऊ, तू चाहे अपने बहिन से बतिया और चाहे पूरी दुनिया वाले से बतिया, हमसे वैसे ना मतलब बा। पहले तू ई बतावा, एक तो तू हमरे बिटिया के फीस नाई दिहू जमा करे का, और दूसरा तू हमरे बिटिया के ऊपर हाथ काहे उठायू, हैं? काहे तू मारियो हमरे बिटिया का? ए बूढ़ा, ज्यादा टर्रायू ना, यहाँ हम पैसा फरी थी, बैंक हुई हम, अरे हमसे पैसा मांगे, है ना पैसा धरे है, हमरे बेटवा कुल कमैया बटुअर बटुअर धरत यहाँ, तब तोहरे पैसा ही नाई ना। कहो बूढ़ा, जवन दू दू थरिया दूनो जनी खात हू, गुचकावत हू, संझवा, सबेरवा, दुपहरवा, उ सब कहाँ से आवत है? एक एक लोटा चाह पिया, पाव रोटी खा, एक एक पैकेट नमकीन ठूसा, कुल कहाँ से आवत है? तेल मसाला कहाँ से आवत है बूढ़ा? ले हमरे मन से धोए कमैया तो हुए। अरे हमरी माई हो, नई नई मलकिन भई हई, हैं? सारी राज रियासत हमार, मलकई झारई है। तोहार मलकई हम ना चले दिया मोटका, अबहीं तू कौने चक्कर में है? ए मोटका, खाली तू हमरे बेटवा कमैया के मालकिन है, हमरे राज रियासत का नाय। ज्यादा मलकई झरबू मोटका ना तो धई के कूच दियब तुमका, एका जान लियो, हाँ। ए बूढ़ा हे, इज्जत से हथवा आपन हटाए लियो, ना जैसे तोहरे बिटिया कूटे है ना वैसे तुहू के कूचब। हाँ? एक्का लपोटा मारा बूढ़ा ना, तब दिनन में तारा नजर आए तुमका, एका जान लियो। अरे हमरी मैया हो, अरे हमरे बापा हो, काव कहे रे मोटकी, काव कहे तैं? सुनी ना बूढ़ा, कनवा में ठेठी डाले है, एकदम बहिर होई गए है, हैं? कहा तो है बूढ़ा, एक्का दाई धई के हुमुक दियब ना, तो सीधे ऊपर जाए पहुंचबू। अरे हमरी मैया हो, इतनी बड़ी इनका हिम्मत। और का बूढ़ा बाय त हिम्मत, का कइ लेबू? का कइ लेबू बुढ़ंचा? मोटका हो, हमरे बेटउआ के कमाई है तोहार जुअर बा, बाकी हमरे घरे दुआरे हमरे रियासत पर ना आई ना। ज्यादा अंग्रेजी आए तोहरे ना, त घर दुआर खेती बाड़ी एक न दियब तोहका। अरे चला बूढ़ा, तोहार हिम्मत बा, खेत बाड़ी न दियबू? ए बूढ़ा, मम्मी मम्मी जब बोले तब तो बेटा तेरा है, और जब बेटउआ बीबी बोले, डार्लिंग बोले, तब बेटउआ मेरा है, समझी कि नहीं? अच्छा, हे नाई ट्या बूढ़ा, जैसे बेटउआ तोहार रहा अब हमार होइगा, वैसे तोहार खेतिया बरिया घरौ दुआरवा तोहार रहा अब हमार होई जाए। अरे चला, आई हऊ बड़ी राज रियासत लिए वाली, लाई लिहू मोटका, देखित कैसे लिया थी। वही बेटउआ का अपने कब्जा में कइले हऊ ना, बेटउआ कहा सुना नाई मानत बा, वही तोहरे अंग्रेजी आवत बा। भाई बेटउआ अपनाए हऊ, बेटउआ अपनाए रहबू, और कुछ ना अपनाए पाउबू। अरे बूढ़ा जा, उ तो समय बताए के अपनाए के ना अपनाए। हाँ, हाँ, लाई लिहू मोटका, लाई लिहू अब जगह जमींदारी हमरे मारे। एक दिन रतिया 12 बजे आए के गटइया दबाई दियब और टाय टाय फुस हो जाबू बूढ़ा, तब तो मिले राज रियासत। बुढ़ंचा नाही तो आई डरवाई दिही दादा, हम तो कही बुढ़ंची सुन लिहिस। कहत है कैसे बतियाती है, इनसे बताई दी कैसे बतियात है। अपने बॉयफ्रेंड से बतियात रहन बूढ़ा, और कैसे बतियाती रहन? अरे बाप रे, आज सबेरहिन चली गए पे, इतना से भूख लागी बा, का बताई। चली पहले खाना खा ली, तब वही लागे देखी जौन करे क होए तौन करी। अरे, खाना वाना तो जैसे कुछ देखाते नहीं ना, इतना बनाए रही हमार भौजी सब चुकी गवा। अरे बापा रे, यह दुई ठो रोटी बची बा, तीन चिप सब्जी। लावा लाई चली, यह खाई ली, अब संझा के बने बने तो खाब। जहिया खाना वाना खाए के ना जा घर से, वहिया जान लिया बहिरे कुछ ना खाए के रोजी हुआ। और जब घर से खाए के जाई थी, तब लौट के आई तो घरहू ढेर के खाना धरा रहा था, बासी के वासी। अब आज खाए के ना गए रहन तो एको खाना ही ना आई ना। लावा जौन बा तौन खाए ली। सब्जी रोटी खाओ, हरि के गुण गाओ, सब्जी रोटी खाओ, हरि के गुण गाओ। और का बहिनी, जवन मिले वही में संतोख कइ लिए के चाही। ला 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 ला। जलेबिया हे राजा चटर चटर करई, चटर चटर करई हो चटर चटर करई, बिस्कुटवा हे राजा कुरुर कुरुर करई। अरे बहिनी, सूजी का या पिसाने का, बढ़िया मस्त कुरकुरा बिस्कुट छाने है। जेका जेका खाए क होए आवत जा, हम तो बढ़िया चलत हई खाबे, मजा उड़उबे। बिस्कुटवा हे बहिनी कुरुर कुरुर करई। मम्मी रे, ए मम्मी, थाना थाबे। हमहू थाना थाबे मम्मी। न्याय दहिजरा का पूत है, जैसे कुछ करे बैठी थी, चाहे कुछ खाए पिए बैठी थी, तैसे आए के हमरे जीव का आफत करा थे। घंटा नाय हुअत बा, दोनों जने के एक एक थरिया दाल भात देहे रहन, कहे नहीं लागे ठूसी ठूसी खाई लिया, मांगे ना 2-3 घंटा। लेकिन ये लड़िका आदत से मजबूर है। त का कले का ढेर कुल्ले दलिया भातवा दई दे रही हूँ। ढेर के खाई लिहन, तुल्ला लाग गई रही। गन तुल्ला तय आयन, फिर ते भूख लाग गए। हमहू तुल्ला तय ते आवत है मम्मी, हमारा पेट खाली होएगा। जल्दी तवा दाल भात दिया, हम खाई। जैसे बाप वैसे पूत, हमार जीव खाई लिया त है। एक बारी इनका बाप खाए, एक बारी इनके दू जने खाए। जौन कुछ बची खुची रही, उनका माई खाई लिए, उनका बहिन खाई लिए। जल्दी तला माई, जल्दी दिया, बहुत दूर थे भूख लागी बा। हना लिया, यह बिस्कुट बनाए है, यह खाई लिया दोनों जने। बुतकू तो ना खा मम्मी, रोटी सब्जी खाबे, दाल भात खाबे। दहिजरा क पूत है, एहन दवा न रखे हैं यहाँ। चला नी माहुर गाड़ू, चला दी खा। राम त कहत है बहिनी, दुई लड़िका और होई गए होते एन्हने खान ना, त हमका जिंदा उठाई लई जाते। हाँ? एक बात त बा बहिनी, नैहरे में दुआरे बैठ के खाए में बहुत मजा आवत है। हमका घर में नीके नाई लागत, यही दुआरे न बैठ के खाई थी रोज। भूख बहुत कस के लाग बा बहिनी, खाई ली तब बतलाब बाद में। सब्जी रोटी खाओ, प्रभु के गुण गाओ। कहो हे हा हाओ, रोटिया सब्जी हम अपने बेटउवन की ताई धरे रहन है, आ तू लाई के हुरी लियती है। कुल तू ही खाई लेबू तो हमार बेटउवे का खाई है? अरे भौजी, यह दुइये रोटी बा, वो एक ठो नीचे के हुआ, एक ठो ऊपर के, दोनों गली बाटे। और कुछ रहबे नाई कि किचन में है, इतना रहा तो हम कहन लाई खाई ली। सबेरे से कुछ खाए के नाई गए रहन भौजी, देखबे की हूँ। आज पूरा दिन कुछ खाए ना है भौजी, भूख बहुत कस के लागी रही, त हम कहन लाई खाई ली। हाँ, तो एक दिन ना खाबू तो मरी ना जाबू। ए लावा हमें दिया, हमार लड़का भूखान है, पहले वही खाइए, तू खाबू। लिया रे, ले जा खा। चलो, चलो, खाना मिल गया, खाना मिल गया, चलो। कुछ करे के ना धरे के, खाए के अढ़ैया भय। बतावा ले, सबेरे से कुछ खाए ना है। मार भौजी बनाए ना रही तो का खाए के जाई। अब आए लौट के, तबो ना कुछ खाए के मिला। दू ठी गली गली रोटी मिली रही, वो छोड़ के लेके चली गई। चला कौनो बात ही नहीं ना, हमार भतीजवा भूखान रहे, वनही खाई लिए। का बतौबो करी, अपने माई सब बताओ तब झगड़े हुए। रहे दिया संतुआ हमार लिए, बतौबे तौबे ना। बतावा ले डैनिया के, आज हमरे गेदहरन का खाना छोड़ के खा लीस, बिहान का हमरे मनसेधू क कमाई हो छुआरी ले। अब जबले माई बिटिया हमरे साथे रही है, जान लिया हमरे जीव का नरकई बा। ये से कुछ करी कि हमार मनसेधुआ खुदे एन्हन काल गया कई दिए। हाँ, दिमाग लगाए है बहुत तगड़ा। चल थई आज उहई करब। लिया, झोटा वोटा खोल लिया थई। धोती पुरनकी पहिन लिया थई, अब फाड़ डराउब कहूँ कहूँ ये का। आ चला थई आँखी वाँखी में करिखा लगाए लिया। देखा बहिनी, लागत बाय ना कि मारी पीटी गई है। हाँ, अब ऐसे बैठी रहा मुँह फुलाई के। अब्बे इहे उछिन्नी गाड़ू, तब आगी लगाउब। आज की तो ये नहीं दोनों जनी रही है माई बिटिया की तो हम ही रहबै। आवे जून भाई बाय उते होई है। देखा ता भैया बहिनी लोग, हमार बड़की अम्मा कितनी नाटकबाजी है। वैसे भैया बहिनी कहूँ जाए ना वीडियो छोड़ के, आगे वीडियो बहुते मजेदार बा। काऊ करई बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। अरे काऊ करई बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। बैठे बैठे जीवा त काय लाग भाई, हैया काटा आवा नाय। अरे माई रे, आवत है, पहुँचे वाला है, अब आपन कलाकारी शुरू कई दी। अरे मोरी माई, अरे रामा, अरे मोरे बापा, अरे मोरी अम्मा। अरे मोरे बापा, ई कौन कसैया के घरवा बियाहवा कराया मोरे बापा ई। अरे मलकिन, ई का भा तुहका? कहाँ तू चोटाई गयू? अरे तोहार माई, आ तोहार बहिन, दोनों जनी मिलके हमका मार हाँ, ई का कहती हा मलकिन, ये सब होइ नाहीं सकत। हाँ छिन्नी गाड़ू, तुहका हमरे बाती कहाँ विश्वास परे? अपने माई, अपने बहिनी के बाती के विश्वास करबा, हमरे बाती के विश्वास ना किया। लेकिन मलकिन, ई बतावा, ई केथुक ताईं मारिन ही तुहका इनके दूनो जनी? अरे कुछ नाहीं, वो नहीं ढोलुआ या गोलुआ भुखान रहे, सबेरे से एक दाईं खाए नाहीं रहे, दुपहरे वह एक दाईं देहे रहन तीन चीज, चाटी लेहे रहे थरिया। तब के संझैया भुखाने तो कहिन अम्मा हमें खाना दइ दिया। तब हम गयन किचन में, देखेन तब हमें कुछ हइये नाहीं, सब सफा चट, माई बिटिया कुल खाए के बैठी गई रही। हमार लड़िका रोवत रहे भूख के मारा, हम कहेन अब का खवाई अपने गेदहरन का। तब गयन देखेन दलानी में, तब इट्टी बैठ के भर थरिया का दाल भात सब्जी रोटी भरदा चटनी कुल लइ के बैठी रही झटकाए। और तब के कुल खाना खाई नाहीं, खाई लिही और छिछियाई दिहिन वही में, लइ जाए के हौदी में डाल दिहिन भैंसी के। वह हम कहन बिट्टी, अरे जब नाहीं खाए के रहत का करे खराब करे लागियो, अबे बचा हुआ तो हमार लड़िका वही ना खाई लेते, भुखान है। बस यह एतनी बतिया कहते माई बिटिया पकड़ के हमका चढ़ी बैठिन। और ले मुक्का, ले लात, ले घूसा, ले गमागम, ले गमागम। मार मार के हमार मुर्दा बनाई दीनी। आहि रे मोरी मैया, ये हमार माई ऐसे करे, हम तो कभो विश्वास ही नाहीं करत रहन। अच्छा चुप रहा मलकिन, तू रोवा ना, यही लागे हम बलाए के पूछत हई। हाँ, बलाए के पूछा यही लागे। अब हम इनके सबके साथे रहब ना, अलगे होइ जा। कह दे माई बिटिया अलगे रहा और तू अपन परिवार लइके अलगे रहा। अरे मलकिन, इतनी छोटी छोटी बाती ताईं तुहूँ। छिन्नी गाड़ी, छोट छोट बातिया, तू तो चला जात है कामे पे, दिन भर यही हमका माई बिटिया कूटे। अरे अब ऐसे कैसे मारे लगी हैं रोज तुहका? नहीं मरिहे काहे ना, अब की पांचई बार होइगा मारत, चार बार तो हम तुम्हें बतौबे नहीं किहन। अरे हमारी मैया, चार दाईं मारपीट घर में होइगा, हमें पता ही नहीं चली। हम कहन सास हुए नंदी हुए, लावा तिनची बर्दाश्त कैली, बर्दाश्त कैली, लेकिन जैसे तू जात है घर से, तैसे इनके दोनों जनी हमरे जीव का नरक मचावत ही। अब इनके दो जनी पड़ जात ही, हम अकेल पड़ जाई थी, वही से जीती नाहीं पाई थी। एक जनी लागे तब तक बनाइन दी। आज हम कसम खा, आज दूजा होए होए, हमें माई बिटिया साथे रोटी खाब ना। अच्छा ठीक बा मलकिन, शांत रहा, हम बलाए के पूछत हई ना यही लागे माई से। माई, हे माई। का बा भैया? आई गई बुढ़ंचा। कहाँ गई इनका बिटिया? उन्हें बलवावा। बिट्टी कहाँ बा माई, बिट्टी? वो बोला। का बा भैया? अच्छा, ई बतावा तोहरे दू जनी कि हमका जियाई देबू कि ना जियाई देबू सुख से? अरे हमारी माई हो, ई का कहत हा भैया? हमरे सब का के है? अच्छा, मार पीट के हमरे मेहरारू के एकदम खून दिहियो दोनों जनी यही घर आइन में, तब क्या कहत हा हमरे सब का के है? अरे हमारी मैया हो, अरे भैया हमरे सब का मारे इनका मटकाऊ का। नाही, दूसर के मारे बा। देखत हई आँख वाँख एकर फूटि गई बा, कुल करिया भा बा ठाँव ठाँव। अउर तब के कहत हई मारे ना है। वही अंगन हम गिर रहा है, गिर रहा है, हमका मारिन दुइनो जनी। आही रे मोरी मैया, देखत है अम्मा, गजब नाटक करत यहाँ दादा। हमरे सब छुआ ना है, तब्बा कहत यहाँ घिर्राए घिर्राए मारे रहिन। अरे भैया, हमरे बात के विश्वास करा, हमरे सब मोटकी छुआ तक ना है। बस, अब एक्को शब्द बोलिउ ना माई, देख लेहन तोहरे सबके। देखा माई, सीधी सी बात बा, जब हमरे मेहरारू के कदर ना करतू तोहरे दूनो जनी, तब आज से खाना पीना एकदम अलग। हाँ, ये माई बिटिया अलगे बनावे खाए, हम हमार गेदहर है, हमार मनसेधू अलगे रहब। आज दूनो जनी चूल्हा अलगे कइ लिहू, बनायु खायु रहिउ, हमरे सब अलगे रहब। अरे हमार लाल, ई का कहत हा? हमें तू ही ले तो सहारा बा, एक्कै जने हमरे हैं, का हुआ हमरे 52 जने हैं। यह दिन देखत ताईं तुहका जियाई पाल के बड़ा किहन, तोहार गवन बियाह किहन। बेटवा पतोह बुढ़ौती में साथ दिए ताईं हुआ थी कि बुढ़ाई दाईं तू चला है हमका अलगे करे। साथे रहे लायक तोहरे दूनो जनी के सहुरवाई ना आई ना, करमवाई तोहरे दूनो जनी का ना आई ना। बहुत होई गा माई, अब ऐसे ज्यादा हम ना झेल पाउब। आज से तोहार दूनो जनी खाना पीना अलग, हमरे सब पूरे परिवार का खाना पीना अलग। कह दिया हमरे नैहरे वाला कुल बर्तन दे दिए बूढ़ा जवन बक्सा में बंद कई के धरे हैं। तू चिंता ना कर मालकिन, हम सब लाई लिया, पाई पाई लाई लिया। कह दिया अपने माई से जाए कोई सरिया वाले घर में बनावे खाए, अपने सब हियाँ नवके घर में रहबे। हाँ, और का, दुइये जनी के रहे के बा, बनावे खाए के बा, अपन चूल्हा फूल्हा वहीं जइहें, खाना बनइहें, वहीं खइहें, वहीं रहिहें। सुन ले माई, तोहरे दूनो जनी जाए वहीं सरिया वाला जौन छानी छाई बा, वहीं जाए बनाई खायू। यहाँ पक्का घर में हमरे सब रहब। बस मालकिन, अब खुश हयू? हाँ, अब अलगे होई गई इनके दूनो जनी, अब हमका मारी न पइहें। जाए बनावे खाए, बने बने दियत रहन तब हमका मारती रही दूनो जनी। चला मालकिन, तू जौने में खुश रहा, वही में हमहू खुश हई, जान ली। ए बिटिया, चला, अब उ बेटवा बेटवा नाय रहि गा हमार, तोहार भाई भाई नाय रहि गए, मेहरी पौते बदल गए। चला भाई, हम जिंदा हई, तुम्हें खाए बिना न मराई दियब, अब पढ़ाउब लिखाउब तुमका। ये का सोचत है, अलगे कई दिहन तो हमार माई हमार बहिनिया मरी जइहैं। रुका, रुका भैया बहिनी लोग, ई रहा वीडियो का भाग 1 और भाग 2 आप सबका देखे के मिले बिहान सबेरे 11 बजे। और दूसरा भाग बहुत मजेदार बा भैया बहिनी, देखा जाए जरूर और वीडियो का आनंद लिया जाए फुल। तो चला भाई, फिर मिला जाए सबेरे 11 बजे। तो भैया बहिनी लोग, आइ गए आप सबके बीच में भौजाई के मजबूरी का फायदा उठाई ननद के भाग 2 लेके। पहले भाग में आप सब देखिन कि नाटकबाज पतोहिया कैसे माई बिटिया के अलग कई दिहिस नाटक कई के। आगे के कहानी में देखे भैया बहिनी लोग कि भौजाई के कौने मजबूरी के फायदा उठात बा ननद। तो चले आप सब खुदे देख लिए और वीडियो के आनंद लिए। बहुते मजेदार कॉमेडी बा भैया बहिनी लोग, मन लगाए के देखत जाया। कहो मलकिन, इहै फैसला बहुत पहिले लइ लिए के रहा हा। जब उन्हने तुहका एतना सतावत रहे, तो तू हमसे बतायू काहे नाय पहिले? अरे काव कही हो ढोलुआ के बापा, हम कहन आपन घर परिवार हुए, का छोटी छोटी बात तुमसे बताई। यही के मारा चाहे जवन करती रही माई बिटिया, हम तुमसे कहती नाई रहन। चला भले भा मलकिन, अब अलग होइ गएन अपने सब, अब आराम से रहा। अब एसका जान लिया उन्हन अपने सबकी ताई हइये नाय हैं, एकदम भुलाए जावा उन्हन का। हाँ तब का, झूठौ न ताकब उनके दोनों जनी के वारी। कम नाय भगाए हैं हमका महतारी बिटिया, वो तो तुमसे बतावत ही नाय रहन हम कहियो। चला ठीक बा मलकिन, वाला हो गयो, अब झंझट खतम भई, सुख से बनावा अउ खा। हाँ, और का, अब माई बिटिया अलगे होइ गई, अब तो नीक नीक बनौबे खाबे करब। हे ढोलुआ के बापा, आज पनीर लिहे आया, आ मटर, बढ़िया मस्त पनीर और मटर के सब्जी बनाओ, आ पूरी छानब। आ हाँ, दूधवा लिहे आया दुइ चार पैकेट, खीरियो बनाई लियब। अच्छा ठीक बाटे, हम लेहे अउबे। और जा तू देखा जौन काम धंधा करे के होए कइ लिया, और लड़कन का स्कूल उस्कूल पठाई दिया, चला जाए पढ़े। अरे कवन काम धंधा करे के बाटे, अब तो सब भिरिये खतम होइ गए जान लिया। काहे, दुइ ठो गोरू बछरू हैं, उनका कोयर पाती न खवाउबू, गोबर ओबर नाय बहावे के बा? आ गोबर न फुआबर, चारा न फारा, का हमही हई? अबे माई बिटिया करबे करी है। गोरू बछरू का हमरे जिम्मा लइके आए हैं ई बूढ़ा? अब कवन कहीं हमरे नैहरे से भैंसी आए बा? उ तो बूढ़ा अपने नैहरे से लइके आए हैं। तो एकरे माने दूध माठा ना खाबू तू? आ काहे ना खाब दूध माठा? आखिर बूढ़ा अपने लड़का बच्चा ताई त लइके आए हैं भैंसिया कि हमार लड़का बच्चा दूध माठा खइहैं। अब हम उन्हीं पतोहिया त होई। सबेरे बूढ़ा भैंस लगावे बैठिहैं, त अपने बेटवन का डल्लू लइके पठाई दियब, भराए लइहैं एक डल्लू। हाँ। चला ठीक बा, जब तोहरे समझ में आवे तवन किहू। बाकी खुश हयू ना अब? हाँ, एकदम, एकदम खुश। आज हमें इतनी ज्यादा खुशी मिली बा। इतना खुश तो हम वही दिना ना रहे, जौने दिना हमार तोहार जयमालावा भा रहा। अच्छा ठीक बा, अब हम जात हई कामे पे, और जौन पनीर वनीर लइके आउब तो आपन बनायू। ठीक बा, जा। टाटा, बाय बाय, ढोलू के बप्पा। बाय बाय, बाय बाय। ए पापा, टाटा, बाय बाय। बाय बाय बच्चा लोग, बाय बाय। अब त बहिनी अपने मर्जी के मालिक है, एकदम मौजे मौज बा हमार। न सास का डर और न ननद का डर, एकदम जान लिया खुला खजीना। जहाँ मर्जी आई, जहाँ मर्जी जाई, मन कहे वालन के सोई, मन कहे जागी। चाहे पड़ोसिन खिया जाई, चाहे रोज नैहरे पहुँची रही कूद कूद, अब के बोले वाला बा? अब त बहिनी हमार मौजे मौज बा। चला रे गोलुआ ढोलुआ, तोहन का तैयार कइ दी, जा पढ़े। ए मम्मी, आज स्कूल में छुट्टी बा। छुट्टी बा? केथुक छुट्टी दहिजरा पुतवा? अरे मम्मी, तू नाय दंतु, आज थंडे हुए, थंडे। अरे हुआ देखा बहिनी, आज तो इतवार हुए, हम जानती नाय रहन। अच्छा ठीक बा, जा तोहरे दू जने खेला वाला कहूँ जाए के, हम जात हई सोवे। ठीक बा मम्मी, जात हई कल्लू भैया खिया खेलब। जा, जा, बहुत दूर न जाया, यहीं आरी बगल खेलत जाया। चला बहिनी, मनसेधू चला गा कामे पे, लड़िका चला गए खेले, हमहू चलत हई मजे से चदरा तान के सोउब। रोजे रोजे, रोजे रोजे नेनुआ न खाबै, सैया जी अलग होई जाबै। रोजे नेनुआ न खाबै, सैया जी अलग होई जाबै। अलग होई जाबै, अलग होई जाबै, अलग होई जाबै। रोजे रोजे नेनुआ खाबै, सैया जी अलग होई जाबै। ई त बहिनी पहिले कहानी रही, अब आपका कहानी का बा? रोजे रोजे खीर पूरी खाबै, सैया जी अलग होई जाबै। अरे रोजे रोजे पनीर पूरी खाबई, सैया हो अलग होई जाबई। अरे रोजे रोजे निकै निकै खाबई, सैया हो अलग होई जाबई। ला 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 ला। खाना वाना बनाइ के धई दिहन, अब अम्मा के दई दी खाए लिए, बर्तन वर्तन मांज धोए के धई दी, तब वही लागे आराम से बैठ के पढ़ी। अरे भौजी यही मोबाइलिया धई के चली गई का? लावा देखी उठाई, केहू फोन आवत बा मरी जाए। पहले देखी के हुआ, फिर भौजी के बलाई दी। हेलो, अरे डार्लिंग, रिसियाइ गए हयू का, नाय बोलती हयू? अरे मोरी माई हो, कवन हुआ दहजरा का पूत? अरे मैडम जी, कुछ बोला। अच्छा, वही दिन टिकियावा नाय खवाए रहन, वही से रिसियाइ गए हयू का? अरे हमार जानू डार्लिंग, आज आवा तू बजारे, अब बढ़िया तोहरी ताई स्पेशल टिकिया का चाट बनाउब। हाँ, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, जय दुआना खाबू, तय दुआना चाट खवाउब। बस एक दाई मुस्कियाए के बोल दिया। अरे मोरी बहिनी, हमार भैया तो घरा बैठा है, तभी कवन दहिजरा क पूत हुए हमरे भौजी के लगा फोन करे बा, डार्लिंग डार्लिंग कहत बा। कुछ गड़बड़ घोटाला जरूर बा। पहले चली रिकॉर्डिंग चालू कैली तब बात करी। अरे कैसन फुसफुसात हई हो, बोलतू काहे नाय? सोना, डार्लिंग। अरे हमारी मैया हो, भैया तो दुआरवा बैठा है, ई कवन दहिजरा का पूत हुए सोना सोना करता बा। तोहार आदमी अबहीं ड्यूटी से ना आए है, बोल दिया सोना, ए डार्लिंग। अरे हमारी मैया हो। अरे बहिनी, कवन हुए दहिजरा का पूत? हमें लागत बा भौजी हमार हमरे भैया के अलावा कौनो और को रखे हैं। हमें लागत बा कौनो और का रखे हैं प्राइवेट। ना बोलबू, सोना हो। जब्बे जब्बे तू चाट खाए आवत हू, हमसे मिलके जात हू। अब आज कौनो नाराजगी होई के बा का? अच्छा, पानी पुरिया तुहै नाय खवाए रहन, वही के मारा रिसियाई गए हो का? अरे मोरी बहिनी, कवन हुई हैया काटा? चला, कौनो बात ना, रिकॉर्डिंग तो होती न ब्या। अरे बोल दिया हो मोटका डार्लिंग। बोला हमार मोटका, सोना डार्लिंग, ए हमार मोटका डार्लिंग, बोला, बोलतू काहे नाय? आवा चटवा खवाउब आज। अरे मोरी माई हो, अब तो गए भैंसिया पानी में। बिट्टी, ए बिट्टी। का हुआ? केसे बतियाती है हो? केहू से नाय भौजी, वैसे गाना सुनती रहन। हे लावा देखी तो। नाई नाई, देखाबो खाब ना। हे लावा देखी तो। को भाभी, ई बतावा, तू केकर सोना डार्लिंग हुआ? केकर सोना डार्लिंग होई? अपने हस्बैंड का सोना डार्लिंग होई, तोहरे भैया का सोना डार्लिंग होई, और केकर सोना डार्लिंग होई? हम अपने पति परमेश्वर का डार्लिंग होई, और केकर डार्लिंग होई? हाँ? हाँ, हाँ, उ तो हम जानते हई। ई बतावा भौजी, चाट खाए जात हो कि हुआँ इलू इलू करे जात हो बजरिया में? चटवाए वाले से इलू इलू करे लागी जाए के। अरे नाही बिट्टी, ई कुल बात ही नाई ना, ई कुल हम नाई करी थी। तू करत होबू ई कुल, हाँ, तुहई है कुल आवत है। हम करी थी, हैं? चला भौजी, हमरे लगे प्रूफ बाटे। हाँ, काहे घबरानी है? काव काव तू करत हो बजरिया में जाए के ना, सब सबूत हमरे लगे बा। कैसन सबूत बा हो? कौन सबूत बा? बतावा, हमरे भैया के रहते दूसर लवंडा फंसाए है। नाही बिट्टी, ऐसन कौनो बात ही नाही ना। नाही, तब कवन बात ब्या? आज फुल्की खाए नाही गई, तब फवा नहीं आई गवा। नाही बहिनी, ऐसन कौनो बात ही नाही ना। हम फुल्की उल्की नाही खाए वाए जाइत बजारी में। ठीक बा फिर, रहाई दिया, नाही खाए जातू त। चल थाई अपने भैया से बताउब, अब मोबाइल देखाउब, जितनी रिकॉर्डिंग करे ही सब सुनाउब, तब पता चले। हाँ, लाग गा झटका। अरे हम पढ़त लिखत हई, दिमाग बा हमरे, रिकॉर्डिंग कइ लिहे हई तहार। ले चल थी अपने भैया के देखाउब। सही हो बहिनी, रिकॉर्डिंग कइ लिहे हई? और का, तुहे झूठ लागत बा का? तू का जानती रहू, चुपे चुपे गोलगप्पा खाबू, अब केहू को पता ही ना चली। अरे हे बिट्टी, अब जब कुल तू जानिन गए हऊ तो बताइ दिया थई तुमसे। वही बजरिया में एक ठो गोलगप्पा वाला बा, चाट समोसा वाला, वही से मीठ मीठ बतियाई थी, तब हमका गोलगप्पा चाट समोसा फ्री में खवाई दिया था। बस यह इतनी बात बा बिट्टी, ऐसे ज्यादा कुछ नहीं। ओहो हो हो हो, गोलगप्पा के चक्कर में चटावे वाले के फंसाए लिहो। मिलाइयो जात ही रोजे, कहत रहा है। अरे नाही बिट्टी, बस कुछ गलत ना सोचा, बस वह चटवा खाए जाई थी, वही मिली थी, चाट खाए के भागी आई थी, और ऐसे ज्यादा कुछ ना बात बा बिट्टी। ए हमारी माई हो, ई दशा देखा या न काय। कहो भौजी, का हमार भैया कम स्मार्ट रहे, कम सुंदर है कि कम कमात है? तुहे कमाए के नाहीं दियत रहे? अरे बिट्टी, तोहार भैया त कमाए कमाए हमका देबे करे थे ढेर ढेर, और नीको बहुत है, हमका मनबो बहुत करा थे, लेकिन का करी बहनी, यह हमार हाथ भर के जिभिया जवन बा, यही चलते हम चटवा वाले के ऊपर फिदा होई गएन। तू तो कुल बतिया जानिन गए हो मोर बिट्टी, लेकिन हाथ जोड़त है बिट्टी, अपने भैया से ना बताई। हे लाओ बहनी, मोबाइलिया हमें दिया, रिकॉर्डिंग वकॉर्डिंग डिलीट करिए हमसे। ओहो, बड़ी स्मार्ट है यो, ऐसे तोका छोड़ दियाबै? ए मोर बिट्टी, डिलीट कर दिया रिकॉर्डिंगिया, जवन तू कहबू तवन तुहका दियाबै। ए बिट्टी, तोहरी ताई ऑनलाइन लहंगा मंगाई दियाबै, जवन तू कहबू तवन तोहरी ताई खरीद के ले आउब बिट्टी। एक दाई मानी जा, डिलीट कर दिया रिकॉर्डिंगिया। हाँ, हम कुल समझत हई भौजी तोहार बतिया, हाँ, सब समझत हई। सोचत हई बिट्टी के पलझाई ली, जौने बिट्टी अपने भैया से ना बतावे। लेकिन बिट्टी बतइहै जरूर, हम बताउब भैया से। हाथ जोड़त हई बिट्टी, तोरे गोड़े गिरत हई, जवन तू कहबू तवन तोहरी ताई लाई देबे, लेकिन एक दाई मानी जा। हाँ, हमहू तोरे हाथे गोड़े गिरत रहन है, भौजी दे दिया पैसा, फीसिया जमा कर दी, तब तो नाई देहे रही हो। चला हमें फुसलावा ना, हम बताउब, माई से बताउब, भैया से बताउब। अरे हमारी माई हो, नाई बिट्टी, ऐसे ना करियो। ए मोर बिट्टी, जवन जवन तू मंगबू तवन तवन हम तुमका लाइके देबे, सोना चांदी गहना गुरिया जवन कहबू तवन, लेकिन हाथ जोड़त ही, बताइयो ना। चला चला, हमें कुछ नाहीं चाही। हाँ, हम भैया से बताउब, कह दिया भैया तोरे रहते भौजी दूसरे लड़का से बतियात ही। कह दिया इनका बॉयफ्रेंड हुए उ, इनसे रोज बतियात है, इनका चाट समोसा गोलगप्पा रोज खवावत है। अरे माई हो माई, ए मोर बिट्टी, ऐसे कुछ ना कहा, जवन तू कहबू तवन हम करब बिट्टी। ए मोर बिट्टी, मान जा। अच्छा ठीक बा, जवन जवन कहबे तवन तवन करबू? हाँ बिट्टी, एक दाई तू रिकॉर्डिंग डिलीट कर दिया, जवन जवन तू कहबू तवन तवन करबे। ओ हो हो हो, बड़ी चालाकी है यो। रिकॉर्डिंग काहे डिलीट करी? रिकॉर्डिंग ना डिलीट करब, पहले तू करा जवन जवन कही तब डिलीट करब। ठीक बा बिट्टी, जवन जवन तू कहबू तवन तवन हम करब, लेकिन अपने भैया से अपने अम्मा से ना बतायू। अच्छा, तब जवन जवन कहबे तवन तवन करबू कि नाहीं? कुल करब बिट्टी, कुल करब। तब यही लागे जा और भैया से कहा कि सबका एकमा कइ लिए। अरे बिट्टी, ई रहइ दिया करे का, ई सही बाटे, अलगौजी भय बा ना, उ ठीक बाटे। तब जाई बताई का भैया से? अरे नाहीं बिट्टी, जात है कहब। हाँ, तब जा यही लागे भैया से कहा कि अम्मा से माफी मांगा और हमका, अम्मा का, तोहार कुल के दहारे सब जनी मिलके इकट्ठा रही। ठीक बा बिट्टी, जात है हम यही लागे कहब। हे भौजी, हे, हे, रुक, रुक, रुक। अब का हुआ बिट्टी? हे भौजी, हे गटइया में जौन हरवा पहिरे है, ओका हमका दे दे। अरे नाही बिट्टी, एका हमार माई देहे रही हमरे बर्थडे में। तब ठीक बा, रहे दिया, अब हम चलते भैया से बताई दिया। नाही, नाही बिट्टी, बताई, बताई ना, रह जा दिया थई। लिया बस, खुश भयू? हाँ, अब जा। चला बहिनी, बहुत उछरती रहीन, जब से आए रहीन तब से मारे रहीन, हमरे माई बिटिया के नाके में दम कई देहे रहीन। हमरे भाई का, हमका, हमरे माई का, एतना नाची नचाइन, एतना नाची नचाइन कि हमरे कुल घरे परेशान होइ गए। लेकिन चला नानी, अब तो सबूतवा हमरे हथवा में हइये बा। अब तुमका जवन नाची नचाउब ना कि नाचत नाचत थक जाबो। कुल छोड़ा बहिनी, 70-80 हजार का हार पहिने रहे, उहो उतरुआइ के धइ लिहन। अब ऐसे इनका चंठब, काहे घबराती हैं? यही कहा बा बहिनी, भगवान खिया दियल बा, लेकिन अंधियारी नाई ना, समय सबके बदलात है। अरे जीतेगा वो ही जिसमें है दम, तुझ में है दम या मुझ में है दम। हाँ, जीतेगा वो ही जिसमें है दम, तुझ में है दम या मुझ में है दम। ला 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 ला। एक जनी हमरे मैडम जी हैं, वनका त मेकअपवे से ना छुट्टी मिलत। मेकअप से छुट्टी पाई जाथिन, त टहरे घूमे निकल लिया थिन। तू तो कहा आज हमार जल्दी छुट्टी होइ गए, तिनची मौका पाई गयन, लावा लड़िकन का तिनची पढ़ाई लिखाई दी। वनका त कौनो फिकिरी नाई रहत, कम से कम लड़िको बच्चा के तिनची ध्यान दी, पढ़ाई लिखाई दी। ए बेटवा गोलू ढोलू, जैसे जैसे पहाड़ा गिनाउब वैसे वैसे गिना दूनो जन। ठीक बा पापा। दुई एक्कम दुई। दुई एक्कम दुई। दुई दूना चार। दुई दूना चार। दुई तियाई छे। दुई तियाई छे। दुई चौके आठ। दुई चौके आठ। अरे ए ढोलू क पापा, सुनत है हो? हाँ, का बा ढोलू क मम्मी? चाय वाय नाई बनाई हुआ बहिले? जा चाय लाया हुआ बनाई के। अरे चाय वाय जाए अपने ऐसी तैसी में, पहले हमार बात सुना। हाँ बोला, का कहती है? हे ढोलू क पापा, कहत है ना, अम्मा का या बिट्टी का यक्कम कइ लिया। पगलाए गए हो मालकिन? हाँ? वनहन का तो नाम ना लिहो हमरे सामने। बतावा, इतना तुहका मारिन, इतना जलील करिन वनहन, और तू कहत या वनहन का एकमा कैली? कतई ना। अब वनहन अलान रहा, अपने सब अलान रहब। चुपाई मार के सुख से रहा, बनावा खा। अरे नाई ढोलुआ पापा, हमार बतिया तू काहे नाई समझता? अम्मा का बिट्टी का। अरे तू सठियाइ गए है, इतना इतना कांड करा थी नन्हन, जब हम चला जाई थी कामे पे, तुहे मारे गरियावे, तोहका तोहार फजीहत करे, तब तू कहती है एक मकई लिया। अरे हमारी बहनी, अब कैसे इनका हम बताई? नाही ढोलू क पापा, बुढ़ाई दाई अम्मा बर्तन माजा थिन रगारी रगारी, खाना बनावा थिन, चूल्ही फूका थिन, अब बिट्टी जाके जंगल में से लकड़ी बीन के लइके आवा थिन। ई कुल हमें नीक नाई लागत। गाँव देश का मनई सब ताना मारत है कि वो देखा, एक्कै बेटवा, एक्कै पतोह, माई बिटिया का अलगिया कई दिहिन। हाँ, तो पहिले ना सोच पाई हू, तब का करे उतापात मचाए रही हू, अलगे हुआ बाई, अलगे हुआ बाई, तब ना गाँव देश का डेरानी हू। अरे जाए दिया ढोलुआ के बप्पा, गुस्सा लागी रही ही, कह दिहन है। हाँ, तो कहे चाहत है मलकिनिया, बताओ, उन्हन लाते लाते तैका मारे रहिनी, इतना झोंटा उखार उखार मारे रहिन, अगर हम घिर्राए घिर्राए मारे रहिन, तब तो कहत है एक मा होई जा। मारे रही होई है, हमरे सास नंदी तो हुए, मारिन दिहिन तो का होई गवा, तो का कुल भुलाए जा ढोलुआ के बप्पा, कुल भूल भाल के अब एक मा होई जा। मेहरारून के छछंद भैया समझे में ना आवत, पहिले झगड़ा कइके अलगे होई गई, अब कहत कि हाँ एकमा होई जा। ढोलू बप्पा उठा ही लागे और चला अम्मा से बिट्टी से माफी मांगा, माफी मांग के एकमा होई जा। चला ठीक बा, मेहरारू के जाती चाहे जवन करे के पड़े हमें। हाँ चला, अम्मा का गोड़ पकड़ के माफी मांगा। हाँ हाँ चला, अब ये करौबा करबू, एक दाई झगड़ा करावा माई से, एक दाई चला गोड़ पकड़ के माफी मंगवावा। चलतिया तू तो और। बतावा बहिनी, एक्कै बेटवा हमरे, अउ उनकी ताई जिंदगी भर हम एकदम मरी मिटेन। जेतनी कमाई रही हमरे बुढ़वा के, सारी कमाई इनके पढ़ाई लिखाई में लगाई दिहन। हो देखा, दुई तल्ला घरो बनवाई दिहन, गाड़ी घोड़ा खरीद दिहन कि हमार भैया बुढ़ापा में हमरे सबका सहारा होइहैं। तवन हो देखा, मेहरी पौते दहिजरू पुतऊ हमका अलगे कई दिहिन। हम माई बिटिया बनाई खाई अकेले, मेहरी लइके मजे से पूड़ी पकौड़ी काटत है। हे भगवान, ऐसा दिन केहू का ना देखाया। ए अम्मा, माफ कई दिया, गलती होई गई अम्मा, जवन तुमका अलगे कई दिहन। हाँ माई, हमहू के माफ कई दे, एकरे मोटकी के हम लाग के हम तहिका अलगे कई दिहन, बहुत बड़ा पाप होइगा हमसे माई। ए अम्मा, कुल झगड़ा टंटा भुलाई के आज से एकमा खायू, हम बनाए के खवाउब अम्मा, जवन जवन तू कहबू तवन तवन बनाए के खवाउब। तोहार पूरी सेवा करब अम्मा, तोहार कपड़ा लत्ता छाँटब, गोबर पानी बहाउब, यक्का काम तुहे न करे दियब अम्मा। सबसे बड़ी गलती तो हम किहे हई माई, पतोहिया तो दूसरे घर के हुए, लेकिन हम तो तोरे कोखिए से जन्म लिहे हई माई, तब ना तहिका समझन। हमका माफ कई दे माई, अब ऐसा गलती हम दोबारा ना करबै। मेहरारू के हम कभौ ना लागब। कवन माफी? जा, जा, जा अपन मेहर लड़के लइके रहा। न कौनो गलती किहे रहन, न कौनो झगड़ा, तब दोनों परानी हम माई बिटिया का लगाई दिहा। जा भैया जा, अपन मेहर लड़का लइके पूड़ी पकौड़ी काटा। अब माई के हुए? माई कुछ ना हुए, जवन हुए सब मेहरी हुए। जा, तू सब जने सुखी रहा, हमार माई बिटिया के भगवान है। बस कर माई, बस कर, अब केतना जलील करबी, अब ऐसे ज्यादा कुछ कहू ना माई, नहीं तो हम मरी जाबे। यह तुअर कसम खात है माई, आज के बाद हम मेहरारू के हम कभौ ना लागब। पहिले महतारी तब मेहरारू। हाँ अम्मा, हमहू के माफ कई दिया। अब आज के बाद हम अपने मनसेधू कहियो न भड़काउब तोहरे सबके खिलाफ। अब आज से घर के पूरी जिम्मेदारी हमरे ऊपर अम्मा, सारा काम हम करबे और तोहार सेवा करबे। बिट्टी जितना पढ़ी है उतना पढ़ाउब, ओकरे बाद बढ़िया धूमधाम से बिट्टी के बियाह करब। मान जा रे माई, माफ कई दे। अच्छा चला चला, बस करा, रोवा गावा ना, माफ कई दिहन, लेकिन दोबारा ऐसी गलती किहा ना दोनों परानी। बिल्कुल ना माई, एकदम अब आज के बाद कौनो गलती पाए तब कहे। अरे तो भैया, आज इतना खुशी के मौका आए बा, जा बजरिया से रसगुल्ला वसगुल्ला लेके आवा, सबका मुंह मीठा करा। हाँ बिट्टी, सही कहत है, जात है लइके आउब यही लागे। का बहिनी? बजरिया जात है भैया, तो इसे पनीर ले आया, मटर ले आया, हरी हरी बढ़िया मटर पनीर का सब्जी, पूड़ी और पुलाव, खीर कुल बनई है आज भौजी, और कुल घरे मिलके खावा जाए। ठीक बा बिट्टी, तुरंत हम लइके आवत हई। अरे भौजी, खड़ी होइके टाइम पास का करत हया? जा माई ताई गरमा गरम चाय बना के लइके आवा, कि कौनो दिक्कत ही बा? अरे नहीं नहीं बिट्टी, कौन दिक्कत होए? सास का सेवा करे तो पतोहू के धर्म हुअत है ना। हाँ तो जा पतोहू के धर्म निभावा, चाय बना के लइके आवा सबकी ताई। का रे बहिनी, ई कवन चमत्कार होइगा? ई पतोहिया हमार बदल कैसे गए? इतना जल्दी कैसे सुधरी गए? अरे अम्मा, तई ना जानबी, बड़ी सीक्रेट वाली बात बा। अरे मोरी बहिनी, सिगरेट वाली बात? सिगरेट पिया था मोटकी? सिगरेट नाय माई, ई बड़ी गुप्त बात बा, एका तै ना जानबी, बाद में समझाउब। अरे ठीक बा बिटिया, चाहे जवन हुआ, हम तो यही इतने में खुश है कि कम से कम हमार पतोहिया तो सुधरी गए। दादी हो, जौने दिना तोहसे धगलवा भला हा, मम्मी कहत रहिन कि जब दादी तोहरे थपका बोलइहैं तो दाया ना, ना दादी थे बतलाया, बोलइहैं तो बोल्या ना। अउर जानत हऊ दादी, मम्मी कहत रहिन कि दादी तोहर दुतानी पतोह अउर कहती रही दादी, जब नलका पलथे पानी मांगिहैं त पानी वानी दिहा ना अपने दादी फादी का। अउ अब त मम्मी कहे हैं कि दा, अपने बूढ़ी के थियवा कला, गोल वोल मीदा दूनो दने, मूल ऊल मीदा। आ कही भी कि जब दादी पानी मांगे त दौड़ के लाई के गिलास में भर के दई दिहा। अच्छा? हाँ दादी। लिया अम्मा, गरमा गरम पकौड़ा और चाह। अरे वाह, कहो भौजी, बड़ी जल्दी चाह पकौड़ा बनाई लिहियो। हाँ बिट्टी, ढेर के बनाए है, आवा चला अपना सब खावा जाए। अरे भौजी, चाह पकौड़ी खाए बाद में, अम्मा नहाए के कपड़ा धरे हैं, जा पहिले ओका छांट के आवा। अरे बिट्टी, तू टेंशन काहे ले है? अम्मा का कपड़ा, तोहरो कपड़ा, सबका कपड़ा हम छांटब, रोज छांटब। लेकिन बिट्टी, पहिले पकौड़िया खाई ली, तब लागे जाई धोई। चला ठीक बा, चला चाय पकौड़ी खाई लिया तबे धोई। हे अम्मा, तू हाली हाली चाय पकौड़ी खा, और हमरे सब जाई नाश्ता कैली, ओकरे बाद तोहार कपड़ा छांट के फैलाए आई, तब आई तोहार मूड़ ऊड़ झाड़ दी, टिकुली उकुली लगाई दी, बढ़िया चटकारे। हाँ हाँ, काहे ना दुलहिन, जा पहिले नाश्तवा कै लिया जा। बिट्टी, आज के बाद कपड़ा नहाई के छांटियो ना, हम सारा कपड़ा धोए लियब वॉशिंग मशीन में डाल के। और हे अम्मा, अब सबेरे उठ के तुहे गोबर बहावे के जरूरत ही नहीं ना, अब तोहार पतोहिया बा, इतनी मोट टाँठी है, आखिर कहिया हमार जोर जांगर कामे आए। अब तू आराम करी अम्मा, हाँ, गोबर ओबर हम बहाउब। अब हमहू भौजी चली जाब खेते, चरी काटी लाउब, घास काट लाउब, ना भौजी? हाँ बिट्टी, दोनों जनी चला हाली हाली, घास काट लिया जाए, चरी काट लिया जाए, आ लाई के मशीन में बाली लिया जाए, गोरू के चारा पानी खवाई दिया जाए। हाँ, अब माई से कुछ ना करउबू ना? नहीं बिट्टी, गजब ही है दादा, सासू से केहू काम करावत है? अरे अब तिनची जवान होतिन तब और बात ही रहा, बुढ़ापी हईन तो काहे काम कराई अपने अम्मा से? हाँ, तब बढ़िया बा। चला बिट्टी, चली पकौड़िया खावा जाए, नहीं बस सराई जाए, चाहिए पकौड़िया। चलो बच्चा लोग, चलो चाय पकौड़ी खाने। चलो बुआ, चलो। अरे बहिनी, तब गजब चमत्कार होइगा। जवन पतोहिया 10 बजे सोए के उठती नाई रही, तवन 4 बजे उठ के गोबर पानी कुल बहाई दिया था। कोयरो पाती भैंसी गोरू खवाई दिया था। मुहार दुआर बहार लिए बहिनी, हमरे बिटिया के पूरी सेवा करत है, न कपड़ा छांटे दिए, न कुछ करे दिए। ये ऐसन पतोह तो हम चाहत रहन बहिनी। पहिले बात कुछ नाई करत रही बहिनी, लेकिन का जानी भगवान के कवन माया होई गए कि एकदम हमार पतोहिया बदली गए। आ चाहे जवन हुए बहिनी, चाहे जैसे सुधरी, कम से कम हमार पतोहिया सुधरी गए, यही में हमें बड़ी खुशी बाय। हाँ बेटी, अब जैसे जैसे तू कहे रही वैसे वैसे हम करे लागन। अब तो नंबर डिलीट मार दिया। हाँ हाँ, डिलीट मार दिया भौजी, काहे परेशान है? जौन जौन कहत है उतना उतना तू करा, हम डिलीट मार दिया। भौजाई तो हमार सुधर गए बहिनी, सब काम धंधा करे लाग, मेरे माई के सेवा खूब करत है। हमरो खूब ध्यान दिया थिन। अब कौनो चीज के दुख नाय हुए देतिन बहिनी, बराबर ख्याल रखा थिन हमरे मायो के, हमरे भाइयों के, अपने लड़िकों के, हमरो। लेकिन अबहीं एक ठो दिक्कत बाय। हाँ? जाए दिया, आज चलत है अपने भैया से बताए देबे। काहे बहिनी, अगर ई मैटर छुपाए रहा तबो जान लिया दिक्कत बा, और अगर बताए दिया तबो दिक्कत बा। हाँ बहिनी, अगर बताए दिया तबो नुकसान बा, और ना बताओ तबो नुकसान बा। लेकिन बहिनी, अगर बताए देब अपने भैया से, तो कम से कम हमार घर तो न टूटे। और अगर न बताउब, तो कौन पता बिहान का फिर बतलाए लागे हमार भौजी। मोबाइल पाइन जइहे बहिनी, मोबाइल पउते फिर न शुरू कइ दिए। और ना उहे छिन्नी गाड़ा कौनो दूसर मोबाइल लइके पठाई दिए। चला भाई, आज अपने भैया से बताउब पहिले। आहा, आज बहुत दिन के बाद छुट्टी मिली बा। आज दिन भर घरे रहब, बढ़िया एंजॉय करब। मलकिन से कह दी बढ़िया नीक नीक बनावे, पकौड़ी उकौड़ी छाने, अब घरे बढ़िया मस्त एंजॉय करी। आहा, आज तो मौजे मौज बा। ए भैया, दांत ना चिहारा, पहिले हमार सुना। का बा रे बिट्टी, कैसे तो बोलत है? अरे छोट हुआ तो छोटी खान रहा करा। अरे छोटी हो तो छोटिन खान रहा करा, बड़ी बने के कोशिश ना करा। अरे हम जौन बात बतावे आए हैं ना, सुनी लिया बा तो दिमाग खोपड़ी मा से निकल के भूमि में पहुंच जाए। हाँ, वही आए होबू कहा, 2000 रुपया दे दिया, यही खरीदे के बा, वही खरीदे के बा। अरे पैसा तो हम भौजी से वैसे ले ली थी जहाँ काम लागत है। हम ही कहा था ना, भौजी अब तोरे हाथे से निकल गई, उड़ी गई भौजी। मतलब? मतलब ई भैया कि भौजी के एक ठो बॉयफ्रेंड बा तोहरे अलावा, से बतलाथिन। पागल है का रे? हाँ, उल्टा पुल्टा ते बोलत है। हम जानत रहन हमरे बात के विश्वास न करबा। लिया तू खुदे सुन लिया। एक मारा हम रिकॉर्डिंग कइले रहे। हेलो, ए हमार सोना, मोटका डार्लिंग, ए हमार मोटका डार्लिंग, आज मिले जरूर आयो, आज तुहे गोलगप्पा खवाउब। का रे तही तना कौनो कहानी गढ़े है अपने? अच्छा, तोहर मेहरारू खुदे कहानी गढ़ के बैठी बाटे, हम का कहानी गढ़बे? अरे हाँ रे बिट्टी, सही कहा था तैं। कहाँ गई मटकी? हमरे साथे इतना बड़ा खिलवाड़ करत बियाई, इतना बड़ा धोखा। मटकी, ए मोटकी, कहाँ हयू मोटका? मोटकी, ए मोटकी, कहाँ मरी गयू? का बा स्वामी? स्वामी का नानी, हमरे चोरी चोरी केसे तू बतलात हिउ? ओही रे मोरी मैया, कहो बिट्टी, तू बताई दिहिउ? हाँ, बताई ना जाने, फिर तू बतलाए लागा, हमरे भैया की जिंदगी खराब होइ जाए। ओहो मोटका, तोहरे ऊपर हम एतना विश्वास करते रहन और तू हमका एतना बड़ा धोखा दिहिउ। लिया मोटका, आज तू खा लिया प्रसाद नीक के, लिया। अरे मोरी माई हो, अरे राम राम। चाट समोसा खाबू मोटका, गोलगप्पा खाबू? लिया, खा गोलगप्पा। और गोलगप्पा खाबू मोटका? और टिकिया चाट खाबू? और खवाई? अरे नहीं, अब ना खाबै गोलगप्पा, अब ना खाबै टिकिया। नहीं, नहीं, खाई लिया, और खाई लिया। नहीं, अब ना खाबै, ना मारा। भौजी, तोहार फोन बाजत बा। उठाई लिया मोटका, नहीं तोहार माई होइहैं, नहीं तोहार दीदी होइहैं, ये नहीं सब तो 24 घंटा बतलात हिन तुहसे। अरे उठाई लिया भौजी, की जान के इमरजेंसी फोन करत हुए। हेलो। हाँ हमार मोटका डार्लिंग, सोना, ए हमार जानू, अउबू ना टिकियवा खाए? गोलगप्पा बनाए है तोहरी ताई। बोला डार्लिंग, बोलत काहे ना है? तू भगवती काटे, तोर खटिया निकर जाए, तोर दुनिया निकर जाए, तोरे चाटा समोसा में आगी लागी जाए, किया पड़ जाए तोरे फुलकी में। तोरे फुलकी के जाती हमार धई के खूनी उठन, त फुलकी खाए ताई में बलावत है। धर दहिजरा क पूते फोन, आज के बाद हमरे लगे फोन किहा त आज तोहार वही माई बहिन एक कई दियब, हाँ। भगवती का लूटू, छिन्नी गाड़ी, तोहार खटिया निकर जाए, तोहार दोने निकर जाए, लूल लंगड़ होई जा, काना अंधर होई जा। तोरी जाती हम मारी गए ना आज। चाट फुलकी के चक्कर में आज कुटाए उठेन, और तू छिन्नी गाड़ू फिर फोन कई दिहा। धर फोन भगवती का लूटे, धर। यही लागे चलत है तोर नंबर ब्लॉक करबे छिन्नी गाड़े। आज के बाद फोन किहा त दुनिया पचहर कुल काढ़ लिया बाई के। No, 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 no.